देखी चट्टे कहाँ है, पूरा हेर लिहन गाँव। भाई, तो हम चट्टा से परेशान होइ गएन यार, का बताई, बहुत बेकार आदमी है। पहले तो बताई दी, कही कि हम ई काम करे के, सवेरे हमें लिहा चले हो। हाँ। आज हम पूरा दिन हेरेन है ओका, के जानी कौने जगह बैठा है। वही सार खेत वेत में चलो देखा जात है, कहाँ है। चलो देखा जाए। अरे चट्टे काका, तू तो यार हियाँ परेशान हो, ई चोदी हम तुम्हें कितना हेरेन भैया। का होइगा भैया, का बात है, बताओ। बताई का होइगा, अब ना कहो जौन भवा, जौन हमार कमाई भवा है। बताओ, बताओ। बैठ के बात करो। फिर तू कहा तो बैठ, का करी बैठ के? हियाँ कौन नेवता करे आना है, बन खतवा महनी आया है, बैठा है। अरे बैठा नाहीं हन। हाँ। अरे खूब बांसे के पौधा लाए हन नर्सरी से, तीन वही लगाई थे। अरे तू बांसे के पौधा तहार कौनो पाकिस्तानी बांस पौधा होई? पाकिस्तानी नहीं, पौधा लगाई दिहन खूब बांसे के। अरे मर्दे यार, पूरा खेत तोहरे चक्करे में हम घूम के परेशान होइ गएन, गएन ना गौवा में पतारत रहेगन ना। हाँ। हम हुआँ तोहरे चक्करे में गएन, हेरेन गएन, चट्टे काका आए हैं, वही कहेन नाय दादा, हियाँ नाय आए हैं। वही गए रहे लिहा कुल पौधा पौधी कुल लिहा घूमत रहे, कहत रहे गए रहे बैठावे। हम नहके चला गएन खेतन खेत घूमी थे लिहा तुहें हेरी थे का। अब इहो हम्मे मारिस कचुआए ली रस्ता भरे में। तब अब चलो छोड़ो हटाओ का कुल बात न खतम करे दी थे। एका का करबो बैठाए के? अरे, ये नाहीं जानत हो? का? अरे, बहुत काम के चीज है, बांस से पौधा लेके आए। अरे, ई तो हम जनते हन बड़ी काम के चीज है, कौने काम में आवत है दादा, तू इतना निहाल हो, बढ़िया देखत हो। अरे दादा, ई बहुत काम के ई चीज है, नाहीं जान पावत हो। का बैठाए हैं रे? पता नहीं का बैठावत है, एका तो आम इमली लगावे के चाहिए, बांस और झांट बैठाए हैं, मा कौन फायदा है? सार पगलौ है ना, यही से तो कहत कि पगलन के कमी ना है। यार, देखो, सुनत हो भैया लोग, ये सुनत देखत हो तो मैं ये बताओ, बांसे के बताओ थे कि ना बैठाओ, आम इमली लगाओ। अरे, आखिरी में यह कमवा दियत है। अरे सार, आम इमली लगाओ तो कुछ खाए आदमी, देही दाना लागे सार, बांस का करी हो? कवन काम? अरे, जब हुआँ लेके जात है चार जने पकड़ के, नहीं तो लड़के हुआँ मंगिहैं, कोई दूसरे में लेहे तो काम कोई दूसरे से तीन लेहे मांग करके दे दो आज। कहाँ लेके जइहें, बताओ? हाँ, कहाँ ले जाते हैं, ओकर हम कोड भाषा नहीं समझ पाई थे, उ सार है बहिर साइड में है, ओकर हाँ, ओकर नमो ऐसे ना चट्टे पर ऐसे आ जाते हैं। ना चट्टे। कहाँ ले जाए के बताओ तनी? का कहत हो? देखियो, कहते कहत बहिर होइ गई। बहिर है सार। तनिक हम तेज सुनी थे, बोलो। अरे सार, कनवा कुकुआई देई। अरे, ई बांस के पेड़ हो बैठाने, बांस के पेड़। अरे, तो हम तूरे नाय डारी थे दादा, तहार बांस के पेड़, तू अपन निहाल रहो बैठा। अरे, ये आखिरी में काम देत है, जब लेके जात हुआँ। कहाँ हुआँ? अरे, मरे के बाद। हाँ। अच्छा, तो तू एकदम में सही से हो, बताए नाय पाओ। हम का बताई, ये फाड़ दियो। ए दादा, ई यार का बताई, हमरे महन जे हो, जे सब वैसे हो। फाड़ दीन। चलो, ई बताओ। हाँ। उसे कमोर है, खड़ा तनी होई जाओ, तू तो बैठा हो, डुहा बाबा नहीं है। जाए के रहा तनी, आज काम रहा। कौन काम बोलबो? अब एकरे बजिया सुनत होती है जे। नेरे से तुम बोलबो तो सुनबे करब। सार कही थे कि तनी चले के रहा बजारी। बजारी? हाँ। तब चलो। लेकिन बैठाई देने तई पानी हम छोड़ दी तब चली। छोड़, अरे गिलास किस पर है रे? ए, पेड़वा मूत देते नहीं रे। हट! अरे पूजा पाठ में काम आवत है चूतिया। पानी डारे कह रहे हो ना? अरे पूजा पाठ में काम आवत है। पूजा साफ पानी हो तो गिरी। पानी गिरी। अरे सिगरवा तक तो लोहा लाट पकड़ ली एकदम। मैं तो लागत है भैया जनो आयरन के हुए कहा ही। सार नहीं ते पागल है यार। तुम्हें का लागत है, आयरन ना होए में लोहार होई का? दादा, बताओ हाल, मने पानी मान छोड़ा जाता है कि पेशाब करा जाता है मान? तो दू गिलास किस पर है, सार का करी सी? अरे पानी डान है, लाई ले आए थे, अरे दूसर ना सोचियो। अच्छा, अच्छा। हाँ। चलो सार, डार दियो, पनिया डारे खुद पनिया डार को डार दियो। चलो बाजार दियो। चलो भाई, तब छोड़ो, बाजी छोड़ रहे, चलो। चलो यार, चलो, बहुत चलो तो फिर चला जाए, आओ। चलो। तोहरे जैसन आदमी लेकिन देखेन ना भैया, बहुत घुमायो तू दादा। बहुत दौड़ाई थी साहब, पूरा वहाँ यहाँ से वहाँ तक दौड़ा रहे खाली।